कहाँ जाओगे मेरे गिरधारी, होली होगी हमारी तुम्हारी। कहाँ जाओगे मेरे गिरधारी, होली होगी हमारी तुम्हारी। एक टोली में राधा की सखियाँ, एक टोली में राधा की सखियाँ, दूजी कान्हा के ग्वालों की टोली, यहाँ दो दो चलेगी पिचकारी। दूजी कान्हा के ग्वालों की टोली, यहाँ दो दो चलेगी पिचकारी। न खेलो श्याम तुम होली, नहीं तो भीग जाऊंगी। न खेलो श्याम तुम होली, नहीं तो भीग जाऊंगी। तुम्हारा कुछ नहीं बिगड़ेगा, सास मेरी सुनाएगी। तुम्हारा कुछ नहीं बिगड़ेगा, सास मेरी सुनाएगी। अरे कहो अम्मा, बच्ची कब आवत बाटी? फोनवा केहू रहा गवाही निकला कि नाहीं? केहू रहा मने निकला उकला बाटिन कि नाहीं निकला बाटिन? और लगाए के फोनवा कहि दियो कल्लू बप्पा से ना कि सामनवा मनवा लेके जल्दी से नहीं आवे, मने खाना पीना बनावे में यहाँ टाइम लागत बाटे, जान पाए बाटे। मने वहीं बजरिया में यहाँ रह गए दिना भर, तो सामनवा कब लेके यहाँ, खाना पीना कब बनी? अरे मोटका, बच्ची तोरे अबहीं नाहीं निकरी बाटी, वही सबेरे कहत बाटी, जहिया होलिका दहन हुई वही दिन आइब हम, जानी बाटे। तो एक काम करो, सामनवा मनवा लेके आवत बाटे कल्लू बप्पा, ओकरे लिए ना परेशान हो तू, और अपन देख लियो जवन करे को जवन कइ लियो, नाहीं तो सबेरे बनावे का शुरू करो, ताकि गरमे गरम खाना पीना रहे, आवे खाए पिए अपन। अरे अम्मा, तू रह जाबू वैसे कैसे लागत बाटे, एकदम से ना बुढ़ाई के बाटू, तोरो अबहीं दिमाग उमाग नाहीं काम करत बाटे। मने जब यहाँ बिहान तो खनवा बिहाने बनी ना, कहूँ एक दिन के पहले थोड़ी बनाए के रख देबे कि हाँ एक दिन के पहले बनाए के रख देबे हम। जा जिज्जी जा, तू जौन बात करत बाटी, मने अम्मा के यहाँ मेर बोले के चाही। अच्छा चलो, ज्यादा दांत ना निकालो, ठीक बाटे? बहुत तू हे लगावत बाटे। अच्छा मोटका, एका बताओ, पतोहिया के अपने पूछू रहा कि ओकरे नैहरवा से ना केहू आवत वावत बाटेन कि नाहीं आवत बाटेन? अगर जो आवत वावत हो तो बताई दियो। और कलुआ कहाँ बाटे? मने दिना भर उ घरे में घुसा रहा था, जब से ओकर बियाह भवा बाटे ही, तब से एक्को मिनट घर से बाहर नाहीं निकलत, एक्को मिनट घर से बाहर निकल जाए वो। अरे अम्मा, तुहू जवन बात करत बाटियो, उ सुतारे हमसे बोले के राजी नाहीं होत बाटे, वैसे हम का पूछे जाई कि तोरे नैहरवा से ना केहू आवत बाटेन कि नाहीं आवत बाटेन? अगर जब अइहैं तो ठीक बाटे, नाहीं अइहैं तो ठीक बाटे। कौन ये खाना अपने यहाँ कम बनत है? अरे दो चार आदमी फालतू के खाना बनत बाटे, आइ गइहैं तो अपन खाई लिहैं, रंग लगाई लिहैं, जवन जरा कही तवन कही लिहैं, ठीक बाटे। हम पूछे पछोरे वनसे नाहीं जाबे कि तोरे घर से ना केहू आवत है कि नाहीं आवत बाटेन। अगर जो आदमी सुतारे बोले तो पूछतो नीक लागत है। मने बेटवा के हमरे जिंदगी नाश होइ गो, वैसे बियाह कइ दिहन बाटे हम। अरे जिज्जी, तो बेटवा तोहरे जिंदगी नाश होइ गए बाटे, तो का करे कइ दियो बाटे शादी? कवन जरूरी रहा करे कहिया? जब कलुआ कहते रहा कि अपने मन पसंद से शादी करा चाहित हन हम, एक ठो लड़की से ना प्यार करी थन, वही से हमार शादी कराई दियो, तब तो घर वाले सीधा पानी लेके चढ़ गयो रहा ओकरे ऊपर। कहो कि ना, ई नाहीं हो सकत बाटे। जब आज अपने मने से ना शादी कराए बाटे, अपने पसंद से ना शादी कराए बाटे, तब काहे ई कहिया कहत बाटे कि हमरे कलुआ कहे जिंदगी नाश होइ गए बाटे, ऐसन लड़की से ना शादी होइ गए बाटे? अरे सोच समझ कराए रहा, अपने मन पसंद से कराए रहा, तब काहे, तब तो नीक नीक लग रहा। अरे बच्ची, अब ना मजा लियो, ना मजा लियो, का कही और अब हम? अरे जब मजा लिए वाला काम हम कइ दिहन बाटे, तो तोहरे सब कहबो नाहीं तो का करबो? अरे तोहरे लोगी दुई के दुनो जनी का हमेशा तू तू मैं मैं चलत रहत है। मने होली आवत बाटे, बिहान होलिका जली और परसों होली बाटे, तो कुछ आपन व्यवस्था व्यवस्था करे बाटियो कि नाहीं करे बाटियो? और बिहान होलिका दहनवा पहिया जाबू देखे कि नाहीं जाबू देखे? आपन जाके कहीं जलवल चढ़ा ले, जौन कई जात है पूजा पाठ आपन कइ आयो, और यही तोहरे सब खाली खाल बात कही छाटो नाहीं तो फिर। अरे या अम्मा, ये हमरे दुनो जनी के तू तू मैं मैं नाहीं हुई, हमरे दुनो जनी के प्यार हुआ, प्यार समझ लियो, एक हिसाब से ना। हमरे दुनो जनी कितना प्यार दुलार करा जात है, आपस में झगड़ा कइके समझ जावा जात है, समझ जावा जात है, समझो बाटे? ये कहना सोचो कि हाँ हमेशा लड़ते रहत है, ऐसा कुछ नाहीं है। अरे ए बहिनी, भगवान करें कि तोहरे दुनो जनी के प्यार हमेशा ऐसे बना रहा, कब्बो झगड़ा झंझट ना करो, हमेशा खाली खाल ऐसे अपन तू तू मैं मैं करा करो, कब्बो दिल पे झगड़ा ना लियो बच्ची, नाहीं घर नाश होइ जाई घर, एक बात जान रख लियो तोहरे दुनो जनी, तोहरे दुनो जनी घर संवारे बाटियो। अरे ए अम्मा, परेशान ना हो, मने कब से हमरे सब निभावत चली आवत, आज हमरे बेटवा के बियाह होइ गया बाटे, तब्बो भी घर में कुछ भी झगड़ा कल्ला बवाल नाहीं भवा बाटे। और तू का सोचत बाटे कि आगे चल के झगड़ा कल्ला बवाल होई? कुछ ना होई, जैसे आपन चली आए बाटे वैसे चली आई। और एक बात ये और अम्मा, फोनमा लगाए के कही तू अपना एक चक्कर उनसे कि रंग वंग अबीर उबीर ले आई हैं। हम फोनमा लगाए के कहत रहन, हमार कहवा काव कहीं सीधे कि रंग वंग लगाई जात है, के होली मनावत बाटे। तो एक चक्कर अपना फोनमा लगाए के कही दो कि ले आई हैं, बोलइहैं ना, नहीं तो फिर जाने रहिहैं, वो नहीं जानिहैं कि उनका काम है जानी फिर। अरे बहिनी, परेशान ना हो, ना हड़काए ना, घर के बाहर मिला रहे हमसे कि रंगा लइके चले आयो, नाहीं फिर जाने रहो तोहर, तू जनबो तोहर काम जानी, घर में हले ना जेबे। एक बात एका ध्यान रखे रहो। अरे जब हम कह दिया बाटी तो रंगा लइके ना अइहैं, उनके इतना मजाल, इतना हिम्मत होइ जाए उनके कि रंगा लइके ना आवे। अरे मोरे राम हो राम, ई कहाँ बन ठन के चल दी बाटे, मने मूड़े पहिया बैग लादे, हाथे मइहाँ अटैची लिहे, आय, कौनी ओर चल दियो, ना केहू से पूछब ना पछोरब, उठाई बैग पैक किहो चल दियो बाटे चुम्मा कहिया, आय, ई कवन लीला हुआ तहारी है? कहाँ कहिया मन बड़ा हुआ तहार? केहू से ना पूछियो तू, मने हम बाटी घरा मइहाँ, अम्मा बाटी घरा मइहाँ, केहू से ना जरूरी नाहीं समझो तू पूछब। मने का पूछी हम? हमें पूछे के यहाँ केहू से ना कौन जरूरी बाटे? जब हमार मर्द हमरे साथे जात बाटे तो, अगर जब हम अकेले जात होई तो कौनो दिक्कत रहत है? जब हमार मर्द हमरे साथे बाटे तो का पूछे जाई हम? कोई पूछे पछोर जरूरी है का? अरे ए मोटका, केहू कमी नाहीं बाटे, केहू कमी नाहीं बा, सज्जन कमी तोहरे बेटवा में बाटे। मने देखत बाटे, तोहर बेटवा तुमसे तो पूछ सकत रहा कि अम्मा हो, मेहरवा नैहरे जाए कहत बाटी, का लेके चले जाई? आय, मने देखत बाटे, कौन मेर मन बढ़ी के बाटे इनके, कौन मेर के करत बाटे? हे अम्मा, देख ना, होली आवत बाटे, बिहान नाहीं परसों होली बाटे, तो हमसे जिद करे रही कि हमें जाए के बा नैहरवा, होली मनाई नैहरे हम। तो यह सोच के यहाँ हम कहें, चल ठीक बाटे, बैग वैग पैक कर ले, चल बाहरवा अम्मा से ना हम पूछ लीत बाटे और लेके चली बा तो का छोड़ आइत बाटे। तो यही बदे हम कहन कि एक लागे चलो पैक कइके का पूछे जाई एक चक्कर, एक चक्कर का फिर ओकरे बाद कही आए तुम्हें। तो एक काम करो, पैक कइ लियो, अम्मा मना थोड़ी ना करिहैं। अरे नाहीं नाहीं भैया, यही दिन देखे खातिर ना तुम्हें हम पाल पोस के इतना बड़ा कियन ना, और कौनो चीज की कमी नाहीं होइ देन ना, तार शादी ब्याह कराइ देन ना, कुल चीज कराइ देन ना, यही दिन देखे खातिर हम। आज के दिन तो हमें दिखाई हो बाटे ना, हमरे याद रही, जिंदगिया भर याद रही। ए जी सुनो ना, का इनके लोग का बतिया सुनत बाटे हो? मने लेट होत बाटे, अब बसा छूट दे जान पाए बाटे, नहीं चलो चुम्मार कहिया। हम जानत रहेन कि परपंच होई अब वैसे बाहर निकल बैगवा लेके, तैसे तुरंते हमें पता रहा कुलिये, जान पाए बा, चले को चलो ना, लेके चले को तो बताओ। अरे जिज्जी, देखत बाटू कौन में टपर टपर बोलत बाटी है? अरे इनके वही 4 दिन बियाह भए नाहीं भए बाटे, यही मेर के बोलत बाटी। और अपने सब यहाँ 10 साल से 20 साल से निभावत चली आई बाटे, कब्बो अपने सब में यहाँ तू तू मैं मैं नाहीं भए बाटे। लेकिन इन्हें देखो, इनका घर का लीली, घर का पूरा बर्बाद करवा लिया नहीं हुए, एक बात का ध्यान रख लियो। और मन पे बैठावे वाला ना, मूड़ पे चढ़ावे वाला तोहार बेटवा हुए, सज्जिन कारण तोहार बेटवा हुए। जब से बियाह भए बाटे, तब से वही गरम घुसुर घुसुर रहत है। नाहीं तो कब्बो घरे पैठारी नाहीं लागत रहा एकर। खाना खाए खातिर आवे, नाहीं तो चल जे चुम्मा के यहाँ तुरंत। और शादी ब्याह भई बाटे, घरा में से निकलते नाहीं तनिको भटक के हमसे। ए चाची, देखो ढेर टपर टपर ना बोलो, नाहीं तो एक बात एका ध्यान रख लियो, अब्बे हमार मूड़ अगर जो खसक गए ना तो एक किनारे से ना सब सुन लेबो, एका ध्यान रखे दियो, नाहीं तो मेहरारू के अपने लेके जात बा नैहरे हम, मने होली आए बाटे के आपन पहिला होली नैहरे में नाहीं मनावत है, तोहरे लोग खाली एकदम से नौटंकी काढ़े बाटे, तोहरे लोग का नाहीं समझे के चाही कि हाँ पतोहिया हमार हो, पतोहिया पहिला होली नैहरे में मनावत ही जाए दियो का, जाए दियो का, तो तोहरे सब यहाँ नाटक करे बाटे, मने जात बाटे कौन बगैर बाटे, जिंदगिया भर के लिए जात नहीं बाटे, 400 दिन रही ओकरे बाद चली आई ना, कौन परेशानी बाटे हमें तोहरे सबके? चुप मारे रहा कलुआ, नाहीं तो अब अगर हमरे गुस्सा लागे ना तो तोर नसिया नसिया तूर देबे। मने चाची से अपने तो ये मेर बात बोलत बाटे, कब्बो ये मेर बोले नाहीं बाटे। आज ते अपने मेहरारू खत्ती चाची से ना इतना ऊंची आवाज में तो अपने बात करत बाटे, हैं? इतना तोर हिम्मत होई के बाटे, इतना तोर मन बढ़ के बाटे। और जवन होली में यहाँ जात बाटी है नैहरे, अपने नैहरे होली मनावे, का हमरे घर चार ठो नात बात नहीं आई हैं, हमरे ननद आई हैं, नंदोई आई हैं, उन्हें पानी देना के दी, खाना पीना के दी, और चार ठो नात बात आई हैं। मने नहीं खाली खाल नैहरे में होली मनावे जा सकत बाटी, हमरे सब नहीं जा सकत बाटे, लेकिन अपने सब खाली खाल घर के अपनो देखी थे, समझू? अच्छा अम्मा, तो एक बात बताओ हमें, तोरे ननदो और नंदोई आवत बाटिन होली मनावे तोरे घरा, एक बात बताओ, ई केहू ननद नाई हुए, ई केहू ननद नाई हुए, केहू बिटिया नाई हुए, एनहु तो जा सकत बाटी ना। अरे पहिला होली हुए, एकरे बाद जीवन में कब्बो ना लेके जाबे हम होली सोली मनावे नैहरे इनके, समझ पाई बाटे, जाई दे ई पहिला होलिया। अरे भैया, हम नाई कहबे, तोहार मन बढ़ गया बाटे, तू जौन जेरा कहे तवन करो, जहाँ तोहार मर्जी कहे तहाँ लेके जाओ, हम ना बोले जाबे एक्को आखर, एक बात का ध्यान रख लियो तू, जौन तोहार मन कहे तवन तू करो। हे चलो, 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 अपना सब चला जाए। ये लोग कहिया परपंच बहुत होई गए बाटे, एकदम से ना नौटंकी के नाच बनाए बाटे। एक तो प्यार से ना, आराम से ना आए पूछो कि अपन जाओ, जब नैहरे घुमा ले इनका, तो देखत बाटे कौन बकचोदी करे हैं एकदम से। जाइत बाटे और 4 दिन बाद अइबे, अगर जो फिर ओकरे बाद को टू टा किहिन तो फिर समझ जाओ हमसे बुरा के होई नहीं, एका जाने रहो सब जने। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।